दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। तो दोस्तों, आपको पता ही है, हमारे चैनल पर मिलती हैं आपको अवधी में कविताएं। तो दोस्तों, आज की कविता एक उस बाप की है जो अपने बच्चे को पढ़ाने में अपनी सारी पूंजी गंवा देता है, बहुत पैसा खर्च कर देता है और किस तरीके से समाज में उसको प्रताड़ना झेलनी पड़ती है, उसी पर मैंने छोटी सी एक कविता लिखी है। तो चलिए शुरू करते हैं। होश सम्हारा हम जब से बप्पा खाली हमसे यही कहिन, होश सम्हारा हम जब से बप्पा खाली हमसे यही कहिन, भैया चाहे जैसे सरकारी नौकरी पाई जाओ, और हमरो सीना चौड़ा कइ देउ, तुहूँ गाँव जवार मा छाई जाओ। होश सम्हारा हम जब से बप्पा खाली हमसे यही कहिन, भैया चाहे जैसे एक ठो सरकारी नौकरी पाई जाओ, और हमरो सीना चौड़ा कइ तुहूँ गाँव जवार मा छाई जाओ। बस पुरबई टोला, पच्छू टोला और पुरवा वाले सभे हमहू का पंचायत मा बुलावे लागें और दुई चार नात बात रोज दुआरे तोरे बिहाये खातिर आवे लागें, दुई चार नात बात रोज दुआरे तोरे बिहाये खातिर आवे लागें। बप्पा कहिन, हमरो छूट जाए ई टुटही साइकिल और तुहूँ बिहायम कार पाई जाओ। हमरो छूट जाए ई टुटही साइकिल, तुहूँ बिहायम कार पाई जाओ। पट्टीदार सब जर बरि जाएं जब कार पर बैठ के तू घर से जाओ। हमरो छूट जाए ई टुटही साइकिल, तुहूँ बिहाये मा कार पाई जाओ। पट्टीदार सब जर बरि जाएं जब कार पर बैठ के भैया तू घर से जाओ। घर दुआर देहरी चौबार सब हमरो जाए बंचुन, बस हमका देख के हंसे वालेन के मुंह पर लाग जाए घुन। अब भैया गांव जवार मा अस सब हमसे मजा लइके पूछत हैं। अब भैया गांव जवार मा अस सब हमसे मजा लइके पूछत हैं, अभी होइ गवा तोहार 30 साल के, अभी नौकरी खातिर जूझत है। भैया गांव जवार मा अस सब हमसे मजा लइके पूछत हैं, लड़िकवा होइ गवा है तोहार 30 साल के, अभी नौकरी खातिर जूझत है, अभी नौकरी खातिर जूझत है। तो भैया शर्म बहुत लागे, तो भैया हमरे शर्म बहुत लागे, हम कुछ जवाब नाय दे पाइत है। तो भैया हमरे शर्म बहुत लागे, हम कुछ जवाब नाय दे पाइत है। और अब की 69,000 वाले भर्ती मा जरूर होइ जाई, बड़ी उम्मीद से सबसे बताइत है। अब की 69,000 वाली भर्ती मा वो होइ जाई, बड़ी उम्मीद से सबसे बताइत है। तो दोस्तों, ये थी छोटी सी कविता। एक उस पिता का दुख था जो अपने बच्चे को इतनी मेहनत से पढ़ाता है और उसके बाद किस तरीके से समाज में लोग उसको ताने मारते हैं और उसको जवाब देना पड़ता है। तो दोस्तों, और आपके लिए मैं जल्द ही एक अच्छी सी और बड़ी कविता लेकर आने वाला हूँ, क्योंकि हमारे चैनल पे आपको मिलती थी बड़ी-बड़ी कविताएं और इधर आपको बहुत छोटी-छोटी कविताएं मिल रही हैं, आपको मज़ा नहीं आ पा रहा है। तो मैं इस बात को समझ सकता हूँ। मैं बहुत जल्द लेकर आ रहा हूँ आपके लिए एक बहुत ज़बरदस्त और बहुत अच्छी कविता। तो दोस्तों, जैसा प्यार आपने बनाए रखा है, वैसे ही प्यार आप बनाए रखेंगे। और आप लोगों का बहुत बहुत शुक्रिया, हमारे फॉलोअर लगभग 3 लाख से ऊपर चले गए हैं। ये आपका प्यार है और डेली के डेली बढ़ रहे हैं। और मैं उम्मीद करता हूँ कि जल्दी ही हमारा परिवार, अवधी परिवार बढ़ता जाएगा। यूं ही अवधी के मिठास को फैलाते रहिए और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता।